एक जने हमरे गहन बराते, लागत संगी बराते सथवा, लागत दुलहनिए सथवा ना मौरिये नहीं छोड़ई है। कब क गहन, काल्ह गहन, आज 1 बजत, अब इनकर आवे के हाल नाय बा। मौरी ओरी लागत इनके सथवा छुटे आ जा। का हो? मलकिन? तोहई दुलहनिए सथवा रहवइया रहा का? का भनभनात है रे? तू काल्ह से गा है 12 बजे से, आज 1 बजे वाला बा। बराते गया, चला आया, कैसे ना आवत ना रे? ज्यादा बतासो तो सब महका रहा, चूटा बन के लग रहा का? अरे मलकिन, तै कुल छोड़। आज है न, दोस्ते के बियाहे में गए, एकदम मन खुश होइ गया। अरे का होइ गया? सबसे अलग बारात रही क्या? कि अलग बारात ना रही, इतना आइटम पे आइटम पाए बाऊ ना, इतना सामान इतना पाए। आइटम पे आइटम पास के दुनिया में अबे केहू खर्चे जाए के पा। अरे भाई, तोहे का बताई, चार चक्का ओके मिला है। हाँ। चार ठे सिकड़ी। चार चक्का मिले, बदरा पर गा के नीचे में कहीं। अरे भाई, तू सोचा पहिले, झपिया न, अरे मोरी माई, गिन न पाऊ तू। फ्रिज, कूलर, टीवी दू दू ठे। अरे, और हेई जवन हंडवा वंडवा हाउ, अरे हमरे माई, पूरा ट्रैक्टरवा भर के मिला, समझ लग बिसन पचासन ठे रहा। वाह। समझत हऊ, इतना सामान, इतना सामान मिला न, कहाए वाली बात ना भाई। कुल डबल डबल मिले का? हाँ, कम से कम दसन लाख का सामान पाए। कहो, हमें बहकावे के नाते कहा था, देर कई के आई है, सही मिले है? बहुत मिला भाई, तोहे हम बहकाइब का? अबे तक खड़ा हो गिनत रहा का? अरे, वही के नाते लदवावे दो, हम ढेर लेट होइ गए। जा, हमें तनके पानी वानी ले, हम दिहाड़ी पे लदवावत रहा का? 200-400 रुपया मिली जाए त का बात बा? हाँ, जा। बरतियन के कुछ दे रहे? अरे मोरी माई, बरतियन के 5500 रुपया। हाँ। हाँ, खनवा खियावत के एक एक लोटा थरिया दे रहन, हमार वही में छूट के, जा बिहान लेके आई। जा, हमें पानी लेके आवा एक लोटा, ठीक? हम तब तक आराम कर ले, नहीं खाना लेके आओ बना होई ते। चुप रहा, खाना होना, बराती से आई है खाए के, अबे तुम्हें भूख ही लाग बा। चल अच्छा ठीक हो, लिया झपियो घर में धरे, एक पता चली तब जा। कुछ न लिया आए, भी सोवा चुप मार के, अब महन उठत जाए खाया पिए, हम जात है अम्मा के लगे। का अम्मा के लगे जात है? वैसे कुछ बात बा। ठीक हो, जा। ये पता न कौने दोस्त के बराते गए हैं, बतावा, आइटम पाइटम, आइटम पाइटम मिले, इतना मस्कन, इतना मस्कन कि पूछा मत, बखाना ही ना चुकत है। एक हमरे देवर के बियाह है, कौनो चीज ना मिले। अब कहे रहन दोंगे में देम, दोंगे में देम, दोंगवा में दुइ ठो बोरिया देख विदा कइ देहन। इस तरह काम ना बने। चलत हई अम्मा से मिली थे और कुछ दिमाग लगाए, ताकि हमरे घरे में न जैसे हम खूब ढेर के ले दे के आई है, वैसे देवरानो के कुल ले दे के आवे तब सही बा। अब हमें अम्मा से दिमाग कुछ न कुछ जरूर लगावे के पड़े। बतावा, इतना इतना सबकर बियाह होता, ढेर ढेर सामान पावता, हम खुद ही लेके आए रहे इतना ढेर के, अब हमरे देवर के बियाह बा, कुछ नहीं हो। रुकवा, दिमाग लगाई थी ना, देवर के बियाह सोचब। ए अम्मा। का दुल्हन? कहत है ना कि तोहार है अब बरवा तनकी पक्कल पक्कल होइ गयल हा, कहतू त करिया डाई पोत देइत। अब जानत हूँ अम्मा, ए अम्मा। जाए के बा कहीं। हे दुल्हनिया। का दीदी? चुप, का बतिया थी? अरे, ए अम्मा, यहाँ आवा, तोहसे की बहुत जरूरी बात बा। अम्मा के तनकी नाखून पालिश लगाओ, अगर लगा नहीं तनी निक के पैरवा में, जाए के हैं तनके उनके घरा, रिश्तेदार आवत हैं ना देखे बदे, वो नहीं जाते। तू बहुत अम्मा के देखी थे मानत हो। कमई माना करा। देखी तोहरे नाखून पालिशिया ना लगा, तोहू के लगा। नहीं, तू रहे हमें लगावे के। ए दीदी, कहत ले अम्मा बदे डाई लगा दी का बरम, देखा पक्का। अरे हम डाई ओई लगाए नहीं लेब का, जिंदगी में हम सजा रहे, आज 2 महीने से आई गया, तू तो अम्मा अम्मा करत हऊ। ए अम्मा, दीदी जवन हमार फर्ज बनल है, तवन तो हम करबे करब ना। अब आप जितना दिन कहीं बस करा, फालतू नहीं, अम्मा यहाँ कुछ काम बाबा, यह रही हो तू ना। पता नहीं का अटक बज गल दीदी का, अम्मा के पकड़ के लिया गई नहीं, नखुन पलिसियो ना लगावे देनी। अम्मा, बहुत बढ़िया से पतोह अपनाए लहू, मीठी रसम, पूरी रसमो ओकर पूर करवाए दहू, किचन रसम, मीठा रसम, कुछ शुरू करवाए दहू। ओकर भैया बपवा जब बियाह में कुछ नाय देहेन, कहे रहन, "दोंगवा में एक्को सामान न छोड़ब, सारा सामान दे देब।" हमरे भैया बाबू के तू खेत धरवाए दहू, यहाँ तक कि एक प्लाट हमरे बाबू के बेचे के पड़ा, छाकू चिलनी तक तू लिहू, तावा तक तोहरे आए। और देवरवा के बियाह में कहे कुछ नाय लो, भुलाई गयो का? सही कहत हऊ दुलहिन। पतोह पाई गयो का, हम नाय पतोह है? कैसन ओका तू अपना ले है, ओसे झरवावत बनवावत हो। जब तक पूरा सामान दे न दे है, तब तक तोहे एक काम ओसे तोहे करवावे के नाय बे। और दिमाग लगावा कौनो, अगर ना दे, दिमाग लगा के उ चला, हम तो इतना परेशान, इतना परेशान कइ जाए, छोटकू जने के ना सही कहत हऊ। हाँ। सही कहत हऊ। खूब दहेज मिले। तो हमरे ध्याने में नाई आए, हम तो दोंगवो मंगाए लेहे, रचकेउ खियाल नाई किहे। एक तू रहू है, तोहार बाबू बीसन लाख के सामान हमें देहन, हमार घर भर गया। जैसे जैसे अम्मा हम कहत है, वैसे वैसे शुरू कर दे अपन काम। दहेज हमें चाहे तो चाहे। बिल्कुल दुलहिन, बस उहै हम दिमाग लगाई। बतावा। जैसे तू कहत हऊ, वैसे दिमाग दौरी लगाई। देख, दुई बोरिये पिसान मुँह तोप के बैठाए देहन हो। ऐसे तो केथा कमी बा, जब हम इतना, उन्हें खुदे सोच ले के चाहत रहा, बड़के बेटा उन्हें बियाह के इतना पाएन है, छोटके के का हम पागल गेगल है, काहे नाई देत है? उन्हें देख अब हम मुँह फोड़ के कही तब वो देही, ओना जब जुग जमाना देखत हन। अच्छा, अच्छा, हमरे बाबू केतना ला जानो, झरझरात मांगत चली गया, भरभरात देत चला गए नो, और ओकरी नाई के हाथ न लजाए। ई ना, हमार कहे के मतलब का हम मुँह फोड़ के कही हरदम कुली बिना तब देही? अरे जौन कहे हो ओका करबू ने। हाँ, हाँ। दे देही, चला। सही कहत हो। मैं हरावत। गोरुन के चली पानी उनी डाल। अरे हे दुल्हनिया, सुन, सुन, सुन। का भल अम्मा? तोर बाबू बियहवा के ना समनवा दे पाएन, तो कहेन कि हम दोंगे में देब। ई बताओ, एसी काहे ना आए देहन? कूलर फ्रिज देवे कहे रहन, काहे ना आए देहन? ए अम्मा, जानत हू ना कि हमार बाबू बहुत गरीब हैं, 10 बिस्सा खेत रहल, उहे बेच के तब हमार बियाह करन। अब कहाँ से का करन? किस्त उस्त उठाए हैं, लोन लेहे हैं, अब वो कुल कोई भरत हैं, बहुत बस, बस, बस। एक ठो बेना दे विदाई कई देहन है। तू चुप रहा, अब हम बतावत हइयन है। कहो, किस्त मिस्त देहे हन त का करे बिटिया पैदा कइले हन, जब उनके ना रहे, कुंवारे परी रही हो तू, कवन जरूरत दुल्हा के रही? ए दीदी, ऐसे काहे कहो तू? चाहे गरीब का बिटिया हो, चाहे धनवाता का बिटिया हो। हमहू पतोई है, इतना सामान, इतना सामान लेके आए कि इनके गोड़वारी मोड़वारी धरे के जगह ना रही। घरे में तो बात छोड़ा, वैसे जब तक तोहार बाप सामान न देना, तब तक जौन नाई करे के तवन करब। ए दीदी, ऐसे मत कहा, हाथ गोड़ जोड़त है, हमार बाप हाथ गोड़ रहा छोड़े जानो। हाथ गोड़ जोड़े काम ना चले, अपने बाबू से डेट रखा, डेट कि हमें यही डेट पे चाहे। अम्मा, हमरे बाबूजी के माफ कर दा, उनके इतना नाई पैसा कौड़ी बा, कहाँ से दीहैं उन? हमार बियाह करे, मेरे छोट बहिन के बियाह सुना, सुना, जब ना हमरे सटाई के रहा हमरे साथे, तो काहे के बियाह केहेन? काहे कहे रहन दोंगमन देबै? का जे छोड़ा लेन, बियाह होइ गया, अब का करबे करबा? जौन है कि हथवा जोड़त हू दसौ नहवा न, जाए कतौ मंदिरे मस्जिद में जोड़ा, जैसे कल्याण होय, ये कल्याण न होय, ये तो चाहे तो चाहे। हे दीदी, देवी देवतन के आगे जोड़े का मिले वाला बा? तू लोग के आगे जोड़ब, तू लोग तो हमार देवी देवता अरे बस करा, बस करा, चलाके कि यही काम है, झुक जा, हमार काम बन जाए, एका के काम न चले। कूलर, फ्रिज, एलसीडी, पंखा, हाँ, सब कुछ सामान चाहे, इंडक्शन, गैस, इन्वर्टर, हर एक सामान चाहे। हमार बाबू बियाह करत के कहेन हम दोंगे में देब, जब बियाह कइ लेहन तो दोंगे में लब से जो छड़ाई लेहन बेनी बेना दे के। हर घंटी ना देहन, जाता पिसवाई, जाता पे। ए दीदी, हमरा जाता ना पीसे आवेला, हमरे मशीनी में आटा पिसाला। जाता पिसवाई, चला। ठीक है, तब जो तू लोग इतना हमके कहत हो जा। अपने बाप के लगे फोन लगाए, क्या इतना सामान चाहे, हमें ना जानित कुछ। ठीक है, समय दा जा, हम अपने बाबू से फोन हमारे करके बियाहे में चलनी, छिलनी, चाकू, कप तक आए यहाँ, नमक तक आए यहाँ। ए दीदी, तोहार तो बाबू सड़क के ड्राइवर बाबू हन, पैसा वाला हन, इतना कमात हन, सरकारी बिजनेसमैन हन, करत हन, हमरे बाबू तो किसान हन, मुरई साहब। अरे हन तो लड़की के बाप ना, हमारा बाप लड़की के बाप रहा, देह सीना चौड़ा कइ के, अपने बाबू का सिकोड़ा जिन देह सीना चौड़ा कइ, कलरवा टाइट कइ, मोचिया हाइट के। ठीक बा, अब तू लोग इतना कहता हो तो अपने बाबू से हम फोन के एकर बारे में बतिया। बाबू से कंफर्म कइ के डेट रखा कि यही दिन हमें दा। अब डेट तो ना रख पाई, बाकी बतिया ले बाबू से तो बताई तू लोग के। चपट चपट ज्यादा करत है ना। नहीं, नहीं रखब डेट। जा जल्दी लगाओ। जाते दीदी, भैंसी के पानी डाल दे। सुना पहले, अगर ना देहन तोहार बाप इतना सामान ना, तोहार बाप हमारा बाप हन, ई कुल हम भुलाई गए आजकल। और जौन हे लगाए बाटू ने, एकत एकदम भुलाई जाओ। नहीं दीदी, हमार सुहाग है दीदी, ऐसे मत कहा। अगर सब सामान दे देहन जितना हमें सब जरूरत बा, जितना कहे रहे, तब ही चले, नहीं तो एका बात एकत हम मिटा के छोड़। ए दीदी, ऐसे मत कहा दीदी। रोए काम न चले, ले जा। भगवान, बिटिया अमीर के दिया, गरीब के मत दिया, जो कि सेनुर पर तक बात आ जाए दहेज की वजह से। ऐसन सास जेठान के के मिली है भगवान, कोई के न मिले। चलत ही बाबू के लगे फोन लगा के कह दें कि हमार सास जेठान डेट रखा, कहत हन कि कहिया सर सामान देबा तू हमका। अब कौने मुँहे कहीं, कहतो तो ना बनत, देख ले हमार बाप ऐसे ही गरीब है, बाकी इतना ई लोग हमका ताजना देत हैं, कहइ के पड़ी, कैसे कहबे करब, बाप से ना कहब अपने तो। हेलो। का बहिनी? बाऊ, तोहसे बहुत जरूरी बात कहे के बा। का, बतावा? अब कइने मुँहे कहीं बाऊ, हमरे समझे में ना आवत है। अरे बतावा, का बात बा? बाऊ, हमरे ना सास और जेठान हमका बहुत ताजना देत हन बाऊ। काहे बदे? जवन कहे रहा दोंगवा में देवे के समनिया नाई देहा, वही खातिन। अरे तो कह दे कुछ दिन रुका रहा, दइ न देब बिटिया। अरे बाऊ, हम कहत है, बाकी उन लोग ना कहत हन, डेट बताओ, डेट बताओ। अब हम कवन डेट बताई? चल अच्छा, हम बिहान आवत हई, आवत हई, बतिया बाऊ, तबीयतिया तोहार ठीक बा ना? अरे हाँ, हमार तबीयतिया ठीक बा। बाऊ, हमके माफ कर दिया, हमके कहे के पड़त है, का करी, हमारे ऐसने घर बियाह कइ देले हुआ, जौन दहेज को लोभी बाटे। चला हो, अब गरीबे के किस्मत में जवन बा तवन तो होबे करी। चला, हम बिहान आइत बिटिया, तू टेंशन जिन ले जानू। हे बाबू। हाँ। पक्का चला आया बाऊ, नहीं इन लोग कुछ भी कर सके नहीं जा, हमेशा हमका मारा पीटा करत हैं जा बाऊ। हाँ, नहीं, आइत बहिनी बिहान, मारे पीटे न देब हम। बाऊ, हम चोरी से तोसे बतियावत ही बाऊ। चल, टेंशन जिन ला, हम बिहान आइत बिटिया। हाँ बाऊ, जल्दी बाकी आया बाऊ, काहे से कि अगर दे न सकेला तो बतिया तो सकेला कि हम देवे लायक ना है। ओकर चिंता जिन करा, हम आई बिटिया। ए भाभी। हाँ बहिनी। केसे बतियात हो? अपने बाऊ से बतावत है कि बाऊ हमरे दहेज ना देले रहे न, ओही के बारे में बतियावत है बहिनी। तो कह दो स्कूटियो दे दे, स्कूटिया। स्कूटी? हाँ। हमरे बाऊ के साइकिल देवे भर औकात ना है बहिनी, तू स्कूटी? चाहे जवन हो, हम ना जानी, लेकिन स्कूटी मांग ला, हम स्कूले पढ़े जाए क हौ। बाऊ। हाँ बिटिया। हमरे ननद के स्कूटी चाही बाऊ। बाऊ। हाँ बिटिया। जवन तोहसे कहलिए सुनला कि ना? अरे सुने है, सुने है, बिहान हम आवत है। हाँ, स्कूटिया जरूर खरीद दिया पड़िवा बेच के। अरे हम खरीद देब। बहिनी, तोहरो जुगाड़ लगावत है। हाँ, हाँ भाभी, लगाई दू, ना लगाई तो समझे रहू। अरे बहिनी, तू लोग ऐसन हो कि हमरे बाऊ के किडनियो बेचवा देबू। का कहत हो? कुछ ना। रखा बिटिया, बिहान हम आइब। ठीक है बाऊ, बुखार के दवाई ले लिया। चलो ठीक है, आवत है हम बिहान। हाँ, रखा, जल्दी काम कर ले बाऊ। ठीक है बिटिया, खुश रह जा। एक ले हमार बाऊ घर घंटियो ना देले बाटे, चलत जाता से पीसे गेहूं। बड़ी घाम बा, एक तो कौनो साधन नाई मिला, साइकिलियो पंचर। चली बिटिया के दुख तकलीफ न होती है बुढ़ाई में, कहाँ जाइत हम, कैसन गरीबी बा। भगवान एक लड़िकौ देहे होते न, तो कम से कम कमात धमात दुख दूर होत, नहीं तो हमरे बिटिया के ऊपर का बीतत होए, बिटिया जाने। चली देखी। बिटिया, ए बिटिया, कहाँ बाटू? अरे राम, अरे, एक तो सरवा। अरे बाऊ, हाँ। कैसे गिर गईला? अरे। तोहके कही तो संभार के चला करा। गोड़े के अपने दवाई ले ला, बाकी तू तनको ना समझता। अरे का करी बिटिया? कहाँ घाव लग गया बाऊ? घाव ना लागे, लठिया हमें दे। कहाँ है तोहार सास ओस? ए बाऊ, बाद में मिलिया, पानी दाना कई लेता। हाँ। मुँह तोहार झुरायल है बाऊ। अरे, अब का बताई बिटिया? चला बाऊ, पनिया पी ला बाऊ तनकी सा। पानी न पिए बिटिया, उन्ने पूछिए बताए तू पिए है। ये सस कसाई मनई घरे त आवे लायक ना रहत, लेकिन का करी बिटिया के बाप न है, तो ही से झुके के परत है बिटिया। का करी बाऊ, हम ना चाहत रहे कि तोहके कही, बाकी रोज के रोज हमें ताना मेहना मारे पीटे, यहाँ बरवा कबारत कबारत एकदम उपार के छोट छोट के देले हैं जा। अरे, जाए दे, ऐसन करा। उठा बाऊ। घरे में हमें जिन लिया चला, ए बाहर में हमें बैठा दे, एन्ने के तो हमार घरे ना रुके के चला मन बाऊ, करे। घर में वैसे ही उन्हन के पंखा ना आटत, हम ही से मांगत रोज एसी बदे फरमाइश होत बा। हे यार। उठा बाऊ। बाऊ, दवाइया खाए रहा कि ना? दवाइया खाए रहे। यही बार में खटिया लगा। हाँ बाऊ, चला पकड़वा के तरह बिछा के बैठाई तो। अरे हमारी राम, कौनो देखात ना है, कहाँ है? पता नहीं कहीं गए हैं। चला बाऊ। कहाँ कौनो ना देखात है। ए बाऊ, बैठा तू, तनी देखी केहरो गयल हैं या तनी खोज हेर के लेके आवत है। बुलावा, बुलावा। हाँ, लिया के आओ। दवाई लेके अइला है कि ना अपन? अरे हम दवाई लेहे ही, खाए ही, ओकर टेंशन नहीं ले, लियाओ पहले तोहरे। ठीक है, तू आराम करा, बोला के लिया के आवत है ना। हाँ, लिया आवा। हाँ, बैठा। हाँ। बाबू हमार आइ गए। ई कैसन नरके हम अपने बिटिया के बियाह कइ देहे। ई ससुरे एकदम नीचे हन कहा, खाली एहने के देखत है, एक बखरी बा, मनई एक्को पैसा के नाय हन। का है बाबू, चिन्हत हा कि नहीं हमें? अरे हमार बिटिया हो तू तो, तोहे तो हम आपन बड़ी बिटिया मानित है। अरे बड़ी बिटिया तोहार तो हबई के है। हाँ। तनक्या रान परोसी से ना बड़ी लाज लागत है। रान परोसी एकदम ना परेशान कइ दे। कहत हन कौने मंगता के यहाँ बियाह कइल हू, कुछ देहेस ओहेस नाय। तब बतावा कब तक देत बाटा? अरे बहिनी, दे देब, जल्दी है, दे देब। हम तो खुदे सोची थे कि अपने बिटिया के का उपार सुपार के घरे दुआरे कुल दे दे। तोहरी की नाय ने बाबू, हाँ। बहुत मनई सोचत है, लेकिन न कहत कहत दू चार ठो लड़किया होइ जात है, वही में काम खतम होइ जात है। अरे तो हमरे बुढ़ौतिया में कहाँ से लड़किया होई बिटिया? अरे तोहरे ना होए, तोहरे बिटिया के होए। अच्छा, वो से हम कहत हो, हम कुछ और सोच ले रहे। हमरे बेटवा के चैन नाय देहे है। हाँ। पहले चैन दे, डेट धरा कब देत है। हाँ। इतना मस्त क हमार देवर हउ, बजारे जात न, ओकर जवन हउ संगी साथी हन, कुल बन्ने बन्ने मजा लेत हन। चला अच्छा, रुकिया, अब ये धान उन कटी बाटे, सटकाई फटकाई आत ह। अरे एक काम करा, बेच के देई थे। ए बाबू, हमारे का की स्कूटिया कहिए देबा? तो स्कूटी चाहे, हाँ। चला भैंस हउए, वह भैंस बेच के हम तोहे स्कूटी दे हम तो सोचे भौजी पहिए दहेज में स्कूटी, हम जाब स्कूले पढ़े, लेकिन स्कूटिये ना पाइने। नहीं दे दे बिटिया, टेंशन जिन ले जा, हम तो चार चक्का तू बात कहे रहा और दुइयो चक्का नाई दिहे। अब का करी, हम तो जौने बल पे सुना बाबू, हमार बियाह भर हा ना, इहे बूढ़ा जियत है, हाँ। तोहरे बगले बैठी है, शर्ट पैंट, हंडा बटुला, एक डेग कराही भदेली, जितना फ्रिज, सामान वॉशिंग होत है, मशीन, घर घंटी सब यहाँ कुछ दे तक रही। बेना कहीं न डोलाइब, हमें एसी चाहे। इनके रूम में हमार बाप दिने दिन आए के एसी लगवाए, हमें तो देहन रहा। का करी? घर घंटी, एसी, ई कहाँ हमें चाय बनवा के इंडक्शन दे दे, इंडक्शन गैस कुल देन, सारा सामान देन, तब रान परोसी मजा न लेही क्या? ए बिटिया, बिटिया, हम तो सोचे रहे तोहरा वाले से ज्यादा बाबू, हम सब कही त न जाना, लेकिन हम सब जनता ही है, ठीक ठाक मनई है, हाँ। लेकिन इन जवन नात बात हन, गाँव देश हन ना, बन्नई बन्नई मजा लेत अरे, है। हम जानत है बहिनी। दीदी, हमरे बाऊ के इतना मत कहा जाओ, परेशान बीमार हैं दीदी, तोहरे गोड़वा गिरे। अरे, अरे, बिटिया। गोड़वा जिन गिराई का, गोड़वा में कैसे गिरत टेंशन जिन ला, हम देब ना, अबे तोहार बाप जियत हन, मरल ना हन। समझू? अरे, भगवान से प्रार्थना के होते, जब गरीब बाप रहा, का करे इनके कोखी में पैदा होई? नहीं बिटिया, दरअसल इनके बियाहे बदे 20 लाख रुपया हम जमा करे रहे। का वैसे बड़ मनई के बियाह है का? बैंकिये भाग के का करी, वही से हमार तबाही आ गई, नहीं दिन देखे के न परत बिटिया। तब तो हो कतौ फांसी उसी लगा ली होता बिटिया लेके। दीदी, ऐसे मत कहा, हमरे बाऊ के फांसी के नाम मत ला। अरे, जब पैसे न रहे जी, का करबू रानी, साग सब्जी तक कुल पैसे के आवत है, जिंदगी खतरा ही बेटवा हमार इतना सपना सजाए रहा, हम अपने बियाह में बुलेट पाई, बुलेट। इहाँ तो स्कूटिया ना दिया, बुलेट के बतिया ही अरे छोड़ा। समधिन, तोहार बेटवा है तो हमरो दामाद बा, हमहू सोची तो हमार दामाद कितने बट्ट से रहे। हाँ। अरे सोचत है ना, सोचे थोड़ी ना आजकल कुछ होए। कुछ करम करे तब बट्ट से होए। कहबा सोवा रही, सोवा रही, मेरे मुँह में घिउ चुआई दे। जब भैंसिया लगइबा, खियइबा, दूध आगी धरबा, माठा मरबा, तब घिया नहीं करे ना। चला ठीक बा, हमें 20 दिन के टाइम दे जा, हमरे बिटिया कुछ कहा जिन जाए। काम करा, अपने बिटियो संग लियाए जा, जब होई तोहरे पैसवा तब बताई दे, आके लियाए ले। अरे तो जान तू दे दुनिया ताना मारे। अरे ताना जाए तेरे नहीं, हम दीदी, सब ताना दीदी, ऐसे मत करा दीदी, हमका मत भेजा। सब ये चुप रह तू रानी, कितनी अभागिन है। नहीं। इतनी मजबूत के हमने काने मन के भेजवाए रहे, हार भेजवाए रहे, लाकिट भेजवाए रहे, हरदम कुछ साड़ी निक निक भेजवाए है ये। तो हमने कुछ न ना देहिया पे रह देलू जा। यहाँ अवते मनते दुआरी डकते तुरंत छोर छोर रख लेलू जा। अब सिर्फ गिलटे गिलटे के लटकाए के घूमत सुना, बहुत भुलक्का जिन चना, हमारी भौजाई इतना सामान पाए रही ना कि हमें सोने के लाकिट मिला रहा, बुकवा लगौनी, एका ना तू जानत हऊ, और हमें तू का दहू? बिटिया रोवा जिन, 20 दिन में हम आई फिर। डेट कंफर्म, 20 दिन के डेट रखे है, 21वाँ दिन न होई पाए। नहीं समधी। ए बाबू सुनो। हाँ। ई बापे के देख के ना बिटिया झूठे रोवत है। अरे। हमरा वो आदत है। अरे। जब हमार बाबू आ जात है ना, हमारा तो नाउनो पाती कास चुअत है, रानो पड़ोसी जुट जात है। गोड़वा पकड़ के मने बाबू बेहोश होइ जात ही। अरे काहे? से कितना दिहे हैं, इतना अपने घरे धरे होतन तो का होते? तोहार बिटिया तोहार बचाए के आइबे। अच्छा, हम चलत है। हाँ, चला, हम चला। बिसाए दिन आई हम। ना होई, अपन बिटियो लिया आए। नहीं, बिटियो आ जाए। हो जाए, लेकिन तनी संभार के बाबू। अरे, रहे दे बिटिया। तोहरे ना ताकत के जरूरत है। तनी और बुढ़ौती के शरीर बा। चला, हम पहुँचा देते। चला जल्दी। अरे, धीरे, धीरे। बाबू के गिर जाइए, बाबू हमारे। अरे माई, जाए दे। का रे हे माई। का बिटिया? तोका कुछ खियाल उआल बा? नाही। भौजी के बाबू का कहे रहन, 20 तारीख के डेट धरे रहन, आज 25वाँ दिन हो। सही कहत है बिटिया। हाँ, तो सही कहत है, ऐसे देखत देखत तो लोग दोंगे बियाहे के कुछ पाऊ ना, हमें तो लागत ऐसे डेट धरत धरत आगे पीछे पीछे करत चला जाइहो ना। अरे राम राम, कहाँ 20 दिन से 21 दिन ना होइ पाए, आज 25 दिन होइ गया। चल, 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 देखी ता। चल अब बिटिया, तो कुल भुलाई जा। जब तक छोड़बा न दारू के पियाई पिया, पटरी न खाई पिया ना। जब तक छोड़बा न दारू के पियाई पिया। ए भाभी। का? तोहे कुछ याद वाद बा कि इहे गोटिये खलबू सांग? का याद रहे? खिचड़ी बने के आई है, जा मस्का सबेरे खाएन रहू। अरे आज कुछ याद ना तोहे? का आज जाए तू, अब 26 तारीख है। छोटकी भाभी का बाबू कह के गए रहन, 20 तारीख के डेट रखे रहन। अच्छा, अच्छा। आज 25 तारीख हो। हाँ, हाँ, चल, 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 तू हनिया के लगे। चला, उठा, उठा। अरे बिट्टी, जना कहा तू याद धराई दू। और अब तो काम भा रहा। हाँ, चला, चला, देखा। चलत ही एक ठे रील्स बना ली बढ़िया से। स्कूल में रहत रहे, इतना नीक के डांस करत रहे कि सब कोई बहुत खुश होत रहल। अब रील्स बनावा करी, सब खुश हुई हमसे। सड़िया लादा बलम कलकतिया, सड़िया लादा बलम कलकतिया, जे हमें झालर मोतिया ना, हो सड़िया लादा बलम कलकतिया। अरे हे छोटकी। का दीदी? तोरे भतीजो तीजे भा का? नाही दीदी, रील्स बनावत रहलियो। हम का सोची तोरे भतीजा भा है, तोर बाबू हुकने एक चार और जौन बकाया बा दहेज उहै लेके आवत है, न इतना खुश है। नाही दीदी, कौनो फोन हम तो ई सोचे है कि लागत का कही जात रहे, इनकरे बाबू कुछ लेके आवत है, सो ओकरे खुशी में नाचत है न। इतना नाचत गावत हऊ, 20 दिन क वादा धक गए ना, आज 25 दिन होई गए। तोहरे खुशी लाग बा, इतनी बेला हमरे आग लाग बा। तोहर बाबू का कहन का करत हन? फोनवा लगावा, आवत हन कि नाहीं? फोनवा लगाई, हमरे बाबू के तबीयतिया खराब बा। अरे ना लगावा, लगावा। मुंह निपोरे चिपुर चिपुर आदत बनी। अब लगाओ, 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 लगाओ। फोनवा लगाओ, लगा के बतियावा ना तुरंत अब। ए माई, हे अम्मा, ले चला घरे में लतियावा, एहने काम बने। पहले बतियावा, फिर बतियावत। पहले लेकिन का कहत? पहले बतियावा। बतिया, बतिया, जल्दी फोन लगा। अरे, फोनवा नहीं उठे, जल्दी बतिया पहले फोन। ठीक हो ना? ये गावत ही हमार स्कूटी ना यार, हमार शौक अंदर है, अंदर ही रही जाता। लगावत ही दीदी। इनके ना खियाल बा, बाबू 20 दिन के कह गए, हम कही तब बतियाई। नाचत हइन खुदे। लगावत है। हेलो, ना उठावत हन फोन। उठावत नहीं। जान सोचा के हैं। फिर से, फिर से लगा दे। मारा, अम्मा मत मारा, लगावत है अम्मा। ना, ना, मार, मार। अरे, टूट गया। टूट जाए, चले। हे, देखा, घगवा में जितना लेके आए रहे पैसा कौड़ी, जब तक इनकर बाप ने उतना लिया, उतनी ही सांस इनकर करब। हमें कौने चक्कर में बाटी। अब हम शुरू के हैं। बैठी है, बैठी है। बैठी है ना मत भैया। मारा जा, हाथ जोड़ दी तू लोग के। अरे मम्मा, मम्मा, फाड़ जाई मुड़वा। फाड़ के लगौती कहाँ रे? अल्लाह, लगावा दे दीदी। दीदी लगावा दे। यहाँ कहीं ना अपने बाप के साथ चली जाई। ए, बबकी बाटी, बबकी बाटी ना, छौकी दाल, छौकी सब्जी मस्कत है। कैसे हमार काम निकल गया धीरे धीरे। लड़का बच्चा हो जाए, भुलाए जाइए ना लोग। लड़किया के हम होई न देब। लड़किया हो पहले ऑपरेशन करवाई थी, बगैर बात आए थे। ना दीदी, ऐसे मत करा मेरे को। बिना दहेज लेहे कुछ न हो, जितना टीवी लीवी कुल बकियाए बात जल्दी फोन लगाओ। कुल जब तक हमार तनकी भरे में हम तेरे बात सोचे रहे, सुना चाहत हमार फ्रिज बिगड़ गए, एकरा फ्रिज मिले ठंडा। ठंडा ठंडा पानी पिए, नलका से पानी पिए थे। अरे लगाओ दे दीदी, नहीं दीदी। वादा कर के लेकिन नहीं आई। बियाह पड़ रहा कर बाऊ बहुत हाकत रहन कि देबू दे, फ्रिज दे, कूलर दे, वॉशिंग मशीन दे। इहे तकलीफ यही बात है। हमरे बुढ़िया इतना लेहे सा, अब की जाए बुढ़िया के बोल बंद होई गई। पता नहीं कैसे बंद होई गई माई के बोल। बाऊ फोन ना लगा तो कही रख के भुला गलू। बताओ, सुनाई दे। मारा, मारा, कुल मिला। नहीं, मत मारा जा, मत मारा जा हमका। हमार कौनो गलती ना। रुक माई, हम ये मुँह, मुँह, मुँह। नहीं, नहीं। मार, मार। मोबाइलिया स्विच ऑफ बतावत, एकर बपवा स्विच ऑफ कइ देस मोबाइलिया ला। हाँ ना, दिगरा स्विच ऑफ हो जात। अरे बाऊ, कैसे मत बोला जा। अरे जहन बड़ी बड़ी हाँकत रहन, भैंस बेचब, धान बेचब, तोहई ई देब, तोहई ऊ देब, हाउ देब, कहाँ उनके कुल निकाल माई, एक निकाल। हमार सुहाग। कुल निकाल। ये हमार सुहाग। कुल निकाल। अरे सुहाग जगावे। सुहाग जगावे। कुछ लाए ना है, सुहाग लेत हैं। एका हम पहिने बाजू से। अरे जब एकर तो हमारे आदमी पहिनाए ना। आदमी अब इहो हम रगड़ छोड़ा। नहीं, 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 रगड़ छोड़ा। तोरे बड़े गिरी दीदी, हमारे सुहाग के मत छोड़ावा दीदी। अरे, रोवत हैं, बिल, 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 कैसे रोवत हैं, देखा। अरे, रहन, बढ़िया बेड दे भाई, पलंग दे भी दे के। नचाई के मार, नचाई के मार, नचाई के मार। आ, दीदी, कपड़ा फाड़ के दीदी, हाँ। तो है ने, तोहे जन्मता ही मर जाए के चाहत रहा, जब गरीब बाप बेटे में पैदा भई रहो। खराब कई का हो पहले जन्म में ना? मत मारा जा हमका। ले जा जो अरे, एकर बाप आए ना, एकर मार नहीं आए, तब आए बल्कि। नहीं, नहीं, एक लिए जो अंदर रिश्तेदार आवत हैं। जो भौजी ते ले आए, हम माई देख लेब, जो। हाँ, देखत है। नया, नया। केहू देखात ना, पता न कहाँ सब बा। अरे, केहू बा हो? अरे, अरे भैया। बूढ़ा माई बाटेन। और बतावा। बूढ़ा माई, हम बहुत जरूरी काम चले हैं। अरे बतावा, कैसे चला? वही तोरे छोटके लड़किवा के शादी बिना चले। अरे भैया, हमरे लड़किवा के शादी। हाँ, होए शादी, शादी होए। आप शादी करावत हन का? हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, अगुआ आई हन। भैया, नमस्ते, नमस्ते। बैठे, बैठे। अम्मा, ओहरी चल तूने। बैठा बहन, बैठा। कैसे, का लागत है ना हमार जेठाऊ था? लागत होई, चला बैठा। अच्छा, अच्छा। अरे चाचा हैं, मंगरू चाचा। चला पतोहिया हुआ आजकल। देखा, एक ठे लड़की बाटे। हाँ, कैसन बहुत बड़मनई घरे क हौ। अच्छा, अच्छा। लेकिन जवन हौ, तोहरे देवरे के लगे हम शादी कराए अरे यार, कान, दांत, मुंह कुल सही बहुत बा ना? कुल चीज सही बा, एकदम सुंदर बाटे, सुशील बा, अच्छी खासी बा, लेनो देनी कुल अरे दहेज केतना उतना मिले? 15 लाख रुपया नगद, एक चरचक्का गाड़ी और सिकड़ी, ओठी, घड़ी, इतना देवाई। अच्छा, अच्छा, लड़की कुल दतवा बा। लड़की एकदम सही बाटे, लड़की में कौनो दिक्कत ना बा। कानी कोतर रहे चाहे लंगा लूज रहे, कुल चले रहने खाली। कौनो बात नाई बाटे। देवर हमार देखते ही है कितना शौकीन बम्पलियाट बाटे। हमें बढ़िया चौचक एकदम चौचक देवाई देब, इतना देवाई देब कि जिंदगी भर याद करत जाब। तो मंगरू चाचा शादी कराए रहे। इतना पैसा देवाई देबा जितना कहा था ना, लड़किया के हथवा से कवरवा न उठावे देब, ओका अपने हथवा खियाई। ठीक बा, जवन हो तो हम लोग तैयार रहा, हम शादी करावे में एकदम तैयार है। चला भैया, हे भैया, बेटवा के लेके हिये आइबा। चार चक्का देवाई दी है। चार चक्का तो हम पहिले कहा था ही। महंगी वाली, 25 लाख वाली। हाँ, वो एमजी हेक्टर देवाई देब। जौने पर बैठी तो मनई देखे, देखुआ यही सपना बहुत दिन से बैठे बा। चला ठीक है। चला ठीक है चाचा। लड़की के तो बहुत सेवा करबे। ठीक बाटे, तब हम चली। अरे भैया, पानी वानी पी ला। पानी वानी के चक्कर में जिन करे माता जी, हम खाए पी के एकदम घरे से वहीं चले। अच्छा। अरे जब देवर के बियाह कराए देबे ना, तोहार मुँह ना जवने मिठाई से फेमस, खियाइब ना, वैसे फेमस मिठाई है। रसमलाई, रसमलाई। टेंशन जिन कर ला, रसमलाई क्या होता हम कुल मिठाई जवन है, तोहार लोग जवन खीबे कुल खाई ले, तोहन लोग खाली खुशी खुशी शादी हो जाए, बस इतना ही चाहित है। हे चाचा। का? कहा था स्कूटिया हमें देवाई दिया। स्कूटिया कौन बड़ी बात हो बिट्टी? तो कहे के बजाज कंपनी की नई चेतक आए, ओके देवाई देब। बुलेट देवाई दिया, हम बुलेटो चलाई। अच्छा, बुलेट चाहे? हाँ। चला ठीक बा, बुलेट देवाई देब। चला ठीक बुकवा के लगवाई है चाहे। ठीक बा, ठीक बा, ठीक बाटे, चली तब हम। हाँ चाचा। ठीक बा, हम चलत हैं। पानी उनी पिए ले होते हैं। अरे ना, शुगर के मरीज हन, देखत ना हो कितना फूला है। का रे, हमरे बेटउआ के त बियाह भा। चुप बुढ़िया, बियाह भा। अब के कर करे बिना तोहन बतियावत है। पगला जी। ए माई, त चुप रह, जौन भौजी कहत उहे सुन, भौजी बहुत अच्छा उ लेहे बा डिसीजन। एक एक रुपये देख लन, लेके बियाह भा बाटे। हाँ। हाँ, पूरा शौक अंदर ही रही, चार चक्का, 15 लाख रुपये गाड़ी मिले त इन्हें रास्ता से हटाई, हम दिमाग देत है ने, इन्हें रास्ता से हटाई दे, चौचक धन दौलत मिले, आराम बियाह के राज कई जाए। और का? सही कहत है। तू बूढ़ा ना, लिबिर लिबिर बियाह झट से कइल हो, अब हमरे में इतना पाए रहो। हाँ, हाँ, तोर बतिया सही है। इन्हें हम रास्ता से हम हटाई दे, तू खाली हमार साथ दियो। हे ठीक है, ठीक है। चाहे जैसा इतना चौचक हमार देवर बाटे, चाहे 75 बियाह दौड़ा के कइले राजा बन जाई। और का? और का? ये कुल मनई दुनिया देखे और ए का काम सोना पहिने के ओकर दुल्हन सोना हम पहिनी दिमाग लगाए लगाए। हाँ। और तोहरा तोहरे घरे बिदाई उदाई छिरिक देवा करब एक आध थान गहना वहना। केउ पूछे त बताई देवा जाए, को फरार होइ गई। अच्छा भैया, चला, बियाह करत जाओ, बतिया। के पूछे? रान पड़ोसी भुजी पूछिहैं त उहीं देखत है, केहू बिटिया ऊखी में जात, केहू करहरी में जात, केहू कतौ जात बा, त उहे कौनो लाइन बताई देवा जाए। हाँ, कहते पता नहीं का कहिए, एतर कहाँ गइन हमने। चला, चला, तोहन के दिमाग सक्सेस होइ जाए। अरे, गरीब घरे के ओकर बाप महतारी कुछ न कइ पइहीं, दिमाग चला, हाँ, सही कहत हौ। चल। ए बुढ़िया ना, अब तो जाना कहा हम बात बदले ना, कहत रही बियाहवा भा बा। हाँ रे, भले। सरवा कहे रहे, 20 दिन में दइ देबे लइ चल के। आज सरवा महीनन होए जात बा। अब कहाँ से देई? एक ठे भैंस रही, भैंस मरिए। अब खेते कियारी में जवन जाए जात रहा, पता न कवन सारे के नजर लगा, जानबूझ के कौनो जराइन के अपने आग लग के कुल जरिए। अब ससुर हुई बचावे के चक्कर में गोड़ हमार कटिए। हे भगवान, ई सरवा सबेरे से आज हमार आँख फड़कत बा बाई। सरवा कुछ अनहोनी से ना होए वाला बा का? मोबाइलियो हमार बिगड़िए, न बिटियवा के अपने हाल चाल लेहे होई। चली आज तई बिटियवा के यहाँ का, चली कह जाने भाई अब का मतलब से जब जमन सास और ननद हईन की चाव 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 करे रहतिन, कहीं हमरे बिटियवा के ताड़ना न करत होए। चलिए अच्छा, आज देखी आज बिटियवा और। आय, चले। कहो अम्मा बिट्टी। का भौजी? हम सब त दुल्हनिया के मारे के प्लानमा बनाई देहे, लेकिन मारी त मारी कैसे ओका जान से? हे भौजी, काहे फांसी लगाए के मार ना जाए? फांसी लगाए के मार देबू त लहसिया का करबू? गाड़ देवा जाए। अरे गाड़ देबू त खेतवा में ट्रैक्टर में ना बचे। एक काम कर तू। का बतावा? कुआं में ढकेल दे तू। हाँ। मर जात। कुआं में ढकेल दे, मर जाए, जौने लहसिया गन्हाए देश दुनिया जान जाए, रान परोसी थुकई आई के सीधे पकड़ाई जाई। तब का करे चाहत हौ? तू सब ना दोनों जनी बुद्धि के मोटा उखा लो, तू मोटा गधई भई हो, ये बढ़ के लंक लाने। अच्छा, ताही बता। बौनी भरे के भले है ले, हमरा दिमाग सही बा। ते बताओ सही से, बोल का करे? हम बतावत है। मट्टी के तेले से फूंक देई, और फूंक देई, जर जाए, राखी खेते में फेंक देई, पता न चल जाए, कीड़ा मर जाए, लाठी खड़ी रहे। हाँ, भाभी सही तो कहत है। तोर जुगाड़ एकदम सक्सेस बा, चल, चल, ये करा जाए। करे दुल्हनिया, का? जरावई के त प्लान बनाई लिही। हाँ। त मटिया के तेलवा कहाँ मिलत है? अरे नहकई नहीं, तोहरे चश्मा लग गा, तबई चश्मा लग गा। चल थई गड़िया मस पेट्रोलवा हींच लेब, और कैसे? संठा उंठा कुल धई देब, कुल भक्का से जर के राखी होई जाई। चल, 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 भौजी, चल, आवा जल्दी। गाड़ी हमरे घरे टेंशन का, हम त हरदम डिग्गी एकर भराए रही थे। रुका, तेल हम आज उन्हें निकार के छिड़क के मारब। मजे के त भराई के, इतने में त कइयो गाँव बर जाए, वो कई किलो के बाटी। अरे, अरे, ई तो उड़वा जात बाटे। ले चल। कैसन ले। दीदी, का भल अम्मा, कैसन? तू मट्टी चला ले, बेटी। अरे, बेटी, पेट्रोल। भौजी। तेल, तेल का हुई, तेल का हुई, तेल का हुई? मुँह कसा, मुँह कसा। अरे नहीं, ये का होत बा? अरे भौजी, मचिसिया, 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 इसे मुँह दाब, मचिसिया लेके आ। मत करिए, हमको मत जलाओ, हाथ छोड़ा दे। हथवा दाब, हथवा। नहीं भैया, हाथ छोड़ दे। ई का कचरा भरे हुए? चुप, चुप, चुप। अरे बाप रे बाप। ए बेटी, माई पकड़। अरे माँ, हाथ छोड़ दे। भाग जाती क्यों ना तो कर। अरे माई रे माई। कहो कोई साथे फूंक दे, मार। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। ए नदिया गाड़ू अगर गा तो होत फूके। बिट्टी रस्सी दे। बिट्टी है रस्सी दे। अरे बिट्टी मुँह मुँह बोल दे। पहले मुँह हम रुकवा ना थाई। मार बिट्टी। पकड़ भौजी। बोल बिट्टी। पकड़ती कहाँ है? मुँह बिट्टी मुँह दाबे रहो, मुँह दाबे रहो। हम लोग ये करेंगे मोर क्या? ए बिट्टी, हथुआ को घेरा के हलिया था। हाँ, हाँ, अरे बिट्टी। अरे, बस, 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 बन्हा गे, नदी ग्यारो, ज्यादा भया मानत है। इनके कमाई कुछ देखान ना, घरे कुछ है नहीं पास। इतना कुल रुपया दहेज लेके बोलबा नदी ग्यारो, अगर आवाज होय, तो हम फूंक देब, बर जाबा। समझा ना, चल। चप्पलवा मुँह में ठूस देबे। चल, माही ओकर निपटाए के सारे बन्हा रहाई दे, नदी गाड़े के। चल। रात क्यों देखात ना आए बा, कौनी ओर गएन? उहे बाटेन का, पाँच छह मनई खड़ा है, देखात तो ऐसे हैं। चली बाहरे देखी ते। अरे मोरी राम। नदीगाड़ू, तू भाई बचा। बिट्टी, बिट्टी पकड़, बिट्टी पकड़। अगर आवाज आए मुँहे तो काट के आई हम तोहे। मुँहे एकदम तू कस के करवा जी, ज्यादा आवता। अरे, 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 धावरा बिटिया तुमने जरा, अरे, छोड़, अरे, छोड़, उठा के गोली मार, अरे, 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 यार। अरे, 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 नहीं, पारी नहीं यार, हमरे बिटिया मर गई। अरे, अरे, छोड़ा, छोड़ा, छोड़ा बच्ची के, अरे, अरे। तूने हमरे बिटिया, अरे हमारे बिटिया। अरे, अरे, अरे भैया, गोदिया दे, हम खड़ा ना पाते। जा दे भैया, छोड़ दे भैया, जा दे। हमरे बिटिया के आवत। अरे। अरे, अरे। बाबू, जाना तू सही टाइम पे आइ गया। ने हम्मै पेड़े में बांध देन, हम बचावत रहे। अरे, हमार सबेरे में दिल बहुत तेज धड़कत रहा। बाबू, तू समय से आ गया भैया, आ गया कि हमार जान बच गल, नहीं तो हमका जला। सोना जैसे हमार बिटिया, हम कैसे कैसे ना पाले। बाबू, इन्हें दहेज अभी ना मारत रहे, हम रोज मने करत रहे। भाई, जिन सतावा, दहेज ले का होई? हमार बियाह शादी तो हो गइल, बाकी लड़का बच्चा भाई ना बना, हम इन्हन के घरे ना नहीं। अब लिया जल्दी पुलिस केस करब हम। हम आई, हम आई बाबू, तू टेंशन जिन तनिको ला, हम आई, हमरे रहते न कुछ ना कह सकते। वो तो चार मिला रहन तब हमें बांध दे। आज हमने पहुंचा होई तो आज अनाथ होई बचवा। पुलिस केस तू करा, हम इन्हें बनवाई। वो आज हमार मेहरारू ना, वो आज हमार माई ना। ये तो घरे हम अपन वीडियो ना रखे भाई बोला लेते ही भाई हम और भाई कुल मिला रहा, बल्कि हम दूसर शादी अपन करब। चलो, ठीक है। चलो, थाने पे चली। हाँ, हम जल्दी आओ, चल, थाने पे। हाँ, बिटिया।